ये क्या है? अरे का भौजी? का भैया? अरे भौजी। कैसन बड़ा ध्यान से देखत है, कबो देखे ना है का मेहरारू? जैसे सुंदर बाहू वैसे सुंदर तोहार आवाज बा। पूरे मॉल में ऐसन मेहरारू नहीं देखानी भौजी। अबे साले। हाँ, हम एकदम वन पीस है, वन पीस। हाँ? ए भौजी, तोहार ये बरवा का बा हो? हमका लोग बहुत ज्यादा पसंद करत रहने, तब हम चंडा होइ गए। अरे भौजी, हमहू तू बिना बारे के पसंद हऊ। अच्छा। जानू, काहे से देखा, हमारो धीरे धीरे हेया झरा जाता है, तोहार पूरा झर गया, हमार थोड़ से झरा बा, एक दिन न एक दिन हमार झरा जाए। हम चुंडही है, तबो तोहे नीक लागत है। अरे अब भौजी, हमें चुंडही मेहरारू बहुत अच्छी लागत हिन। जब तोहे चुंडही मेहरारू पसंद है, तो अपने मेहरारू चुंडा कहि दे। अरे भौजी, हमें तू पसंद हऊ, मेहरारू थोड़ी पसंद बा है। अच्छा। तू चला भौजी हमरे साथे। अरे भैया, अपने मेहरारू खोज ला, बेचारी उहो खोजत होई, कितना परेशान होत होई तोहे बिना। अरे भौजी, गजब करत हऊ। आय, जब तू इतनी सुंदर हऊ, तू हमरे साथे हो, तो मेहरारू के जाए खोजे? आय, उ डाइन हऊ, दलिद्दर हऊ, ओकरी नियन निचकट मेहरारू आज तक हम देखे नाई। जानू, उ हेराए गे, हमार पीछा छूटा, जान छूटी लाखों उपाय। एकर मतलब तू चाहत रहा कि हमार मेहरारू हेराई जाए? अरे भौजी, तू हमरे मन के बात छीन लू। हम तो चाहत रहे उ रड़कटवा हेराई जाए, दोबारा दिखाई ने। जानू। तबे तू कभऊ लियाए के ना आवत रहला, आज लियाए का आया मेहरारू? अरे भौजी, अगर ना लियाए आए होई तो तोहरे जैसन सुंदर भौजाई से कैसे मुलाकात हमार होत, बतावा? हैं? हमें लागत बा कि तू हमरे के नहीं मेहरारू पहली बार देखत है जिंदगी में। तब का भौजी, बहुत देखे लेकिन इतनी स्लिम नहीं देखे। चली? चला, हमहू तू बहुत पसंद बाटा। हाँ, पसंद है? हाँ। जब हम तू राजी त का करिहैं काजी? हैं? देखे कतौ तो गमछवा से मुँह ढाक लेब और तोहे कोरा उठाई के रिक्शा में बैठाई के ना, ई रिक्शा पे ले चलब अपने घरे। चली भौजी? चला, पहले एक दइया दिल से दिल मिलाई ले। आओ भौजी, ऐसन बात बात, आओ, है चुनरिया ओढ़ ले तब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आओ भेंट ले। वाह, क्या मुस्कुराहट है। शाबाश। कितना सुकून और आनंद आवत गले लग के। हाँ, त अखिया खोल के आनंद ला। जा कटऊ। हमार बोलिया तोहका भैंस के नहीं लागता, उहे बोलिया हमारे यहाँ कोयल लागता, सुरीली लागता। भैंस कटऊ, आय, इतना छिनरपन फाने बाटा कि पुतला ना नजर आवता तोहे। अरे गोलुआ मम्मी, त यहाँ कहाँ घुसरी रहे रे? हाँ, गोलुआ मम्मी त हेरवावे बदे लेके आए रहा, यहीं आवा। हेरवावे बदे गोलुआ मम्मी लेके आए रहा। घंटा भर से हम यहाँ बाहर, यहाँ बाहर खोजत है, कहाँ गए गोलू पापा? हमका साड़ी लेवे के बा, चला देवावा, भैया कटऊ। ए, चला। ए, गलती होई के, कान पकड़े। कैसन गलती होई के? चला, चला बताई तुमका, हम घर में तोहार हुरमत निकारब, चला।